अरे हमार गुलब्बो, तोहार हथवा हम छोड़े खरतिर नाही पकड़े हन, थामे खरतिर पकड़े हन, थामे खरतिर हो पुरबहा। नाही, नाही हो अंगनू, हमार हाथ हम ना थामो, बहुत थामे, और हम थामे के नतीजा देख लिहन। वह दिना तोहार मोटकी भैंसिया मेहररुआ पकड़े रही और ले दनादन, दनादन डंडवे डंडवा मारिस है हमें, और तुहू का मारिस है, तब्बो तू नाही सुधरत हो, हमार पीछा नाही छोड़त हो। हमार पीछा छोड़ दियो अंगनू, हमें अब और नाही मार खाए का बाटे, बहुत मार खाए लिहन, अब बस। देखो पुरबहा, प्यार करे वालन के ना दुश्मन हजार मिलत हैं, हजार। तो का मनई प्यार करे का छोड़ दिए? प्यार करे वालन के ना पुरबहा रास्ते में कांटा मिलत है, कांटा, परख परख पे कांटा मिलत है। तो का मनई चले का छोड़ दिए? हम तो ना छोड़ सकतन, ना हम चले का छोड़ सकतन और ना तुहें प्यार करे का छोड़ सकतन पुरबहा। हम तोहरे बिना नाही रहि पाइब, तोहरे बिना हम नाही जिंदा रहि पाइब पुरबहा। तुहसे बहुत प्यार करीथन, बहुत मोहाईथन, हद से ज्यादा प्रेम करीथन। ए अंगनू, प्रेम तो हमहू तुहसे बहुत करीथन, लेकिन तोहार जौन मेहररुआ बाटिन मोटकी भैंसिया हथी नंदनवा भतार काटी राक्षसीन, ओसे बड़ा डर लागत है हमें। जनबे करत हो केतनी मोट टाट हथी नंदन यस बाटिन, हाथ बाय लोहा यस, एक थप्पड़ मार दिहे हमें जो ना, तब 10 घुमड़ी खाब और महीना भर उठी नाही पाओ बिस्तर पर से और बदनामी अलगे होई। तो हम ई नाही चाहिथन, हमहू शादीशुदा है, जनबे करत हो, हम अपने परिवार में खुश है, तुहू अपने परिवार में खुश रहो अंगनू। जाओ हमरे रास्ता से हटि जाओ और हमें जाए दियो अपने कामे। ए पुरबहा, हम तुहसे प्रेम करीथन और तू हमसे प्रेम करत हयू, तब हमें और तुहें केहू जुदा नाही कइ सकत है। तो मोटकी के हुए भैंसिया घोलरा, ओका हम कुछ भी नाही समझत हन, समझियो? तू ओसे डराओ ना बिल्कुल, बिल्कुल ना डराओ। और ई तू का कहत हयू, हम अपने परिवार में खुश हन? हम अपने परिवार में खुश नाही हन, हम मोटकी के साथे खुश नाही हन, हम तोहरे साथे खुश रहब, समझू पुरबहा? नाही अंगनू, हमहू शादीशुदा हन, एका काहे भुलात हो? और हमरे रास्ते से हटि जाओ, हमें जाए दियो, हमें और परेशान ना करो। याद करा जब तू कुंवार रहेलू, हे पुरबहा, याद करा जब तू कुंवार रहेलू, शादी से पहिले हमार रहेलू, पीवा से पहिले हमार रहेलू। याद करा जब तू कुंवार रहेलू, शादी से पहिले हमार रहेलू, पीवा से पहिले हमार रहेलू। पहिले जौन रहा तौन रहा, अब भूल जाओ और हटो हमरे रास्ते से, हमें जाए दियो, नाही तो केहू देख ली तो बवाल होई जाई, ई अच्छा नाही है। पुरबहा, ऐसन हमें छोड़ के जाए के बात ना करो, नाही तो यही तलबुआ में कूद के ना हम आपन जनवा दइ देब, एका जान लियो तू। और जौन तुहें डर बाटे ना, हमें केहू देख ली, तो चलो तुहें ऐसन जगह लई चलीथन, जहाँ केहू ना आवत है और ना केहू जात है, खाली हम और तू रहबे। हम तोहरे खातिर एक ठो गिफ्ट लइके आई हई, वो हम बहुत दिन से तुहें तड़त रहेन कि कहूँ मिलो तो हम तुहें दइ दी। अब तो चलो हो पुरबहा, आज चलो, चलो हम आपन गिफ्टिया तुहें दइ दी। नाही अंगनू, मरे वरे के बात ना करो। ठीक है चलो, लेकिन हम ज्यादा देर नाही रुकब, 10 मिनट खाली बस, ऐसे ज्यादा नाही। ठीक है पुरबहा, 10 मिनट खातिर चलो, लेकिन चलो। कैसन लाग पुरबहा हमार गिफ्टिया, तुहें पसंद है कि नाही? बहुत पसंद है, बहुत अच्छा लाग अंगनू। तो ठीक है जानू, तुहें पसंद आइ गए ना। और सुनो, सड़िया जौन बाटे ओकर ब्लाउजवा सिलवाए लिहू, और जौन पैसा लागी हमें बताए दिहू, ब्लाउज सिलवाए के हम दई देबे। और देखो सावन के महीना चलत बाय, हरियर हरियर चूड़िया लाए हैं, पायल लाए हैं, बिछुआ लाए हैं, तो जब ब्लाउजवा तैयार होइ जाई तो ई सड़िया, चूड़िया, पायलवा, बिछुआ कुल पहिन लिहू, छम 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 किहू, केतना अच्छा लागे ना सावन मा। फिर मिला जाए अपने लोग, जोने दिन ई सड़िया पहिनियो ना, वही दिन बताए दिहू, तब यहीं आवा जाए मिले, ठीक है? हाय रे दादा रे दादा, ई तो बड़के पापा हुए। अरे पुरबहा चाची के संघरिया का करत है खेतवा मा? पहिले तनी देखी सुनी का बोलत बतुआत हैं, तब जाए के बड़की मम्मी के कनवा मा फूंकी हम। ठीक है अंगनू, दे दे ब्लाउजवा सिए का। अरे सुनो पुरबहा, ई जौन सड़िया दिहे हैं ना, ई बड़ी महंग है, एका घर मा नाही धोवा जात है, बहरे दीन जात है धोवे का। काव कहा जात है ओका? ड्राई क्लीन करे का। जब तुहें सड़िया धोवावे का हुए तो हमें दइ दिहू, हम धोवाए लाऊ। और हाँ, जब ई सड़िया पहिनी तो कुल चीजिया पहिन लिहू, तो आयु मिले, सुनत है कि नाही? ठीक है अंगनू, जब सड़िया पहिनब तो कुल चीज पहिन के आउब मिले तुहसे, बिल्कुल टेंशन ना लियो तू। देखो बड़के पापा का कैसे पुरबहा चाची का साड़ी दिए थे, पायल, बिछुआ, चुड़िया दिए थे। जो हमार बड़की मम्मी 10 रुपया मांग लिए थे फुल्की चाउमीन खाए का, तो ही लगते ये कंगाल होइ जात है, इनके जरूरती पड़ जात है। और पुरबहा चाची का इतना कुले सामान खरीद के दिए थे, अब तो जरूर बड़की मम्मी के कनवा में फूके का पड़ी हमें। हाँ, तनी और सुन लेई का का दिए थे। ए अंगनू, हम जाइत हन, नाहीं तो केहू आए के देख लिए ना, तो तोहरे मोटकी भैंसिया मेहररुआ से जाए के कान भर दियई, तो वे आए जइहें डंडा वंडा लइके तुरंते। और अब की हम नाहीं मार खावा चाहित हन अंगनू जी, हमें जाए दियो, अब हम जाइत हन। अरे अइसन कैसे जात हयू? केहू नाहीं आए, अइसन जगह आए हैं कि हमरे तोहरे सिवाय केहू नाहीं बाटे और केहू अइबो नाहीं करे। तू डराओ ना, तनी एक ठो गाना वाना सुनाई दियो। अब भैया बहुत होइ गए, अब हम जाइत हन बड़की मम्मी से बोले, कैसे कहा थिन केहू नाहीं आए सकत है। रुकी जाओ, आइत हन बड़की मम्मी का लइके अपने। ठीक है अंगनू जी, हम सुनाए दीत हन गनवा, लेकिन ओकरे बाद हम चली जाब, हमें मोटकी भैंसिया से बहुत डर लागत है। ठीक है, सुनाओ। मिलने से डरता है दिल, इकरार हो न जाए, ना मिलो, ना मिलो, ना मिलो हमसे ज्यादा, कहीं प्यार हो न जाए, कहीं प्यार हो न जाए, कहीं प्यार हो न जाए। दिल दीवाना ना जाने कब खो गया, तूने ऐसे देखा कि कुछ हो गया, कुछ हो गया, कुछ हो गया, कुछ हो गया मेरी जान। जाओ अंगनू, हमरे बड़ी लज्जा लागत है। ठीक है, अब हम चलित हन। Bye bye miss, good night, see you again. कल फिर मिलेंगे तेरे मेरे नैन। Bye bye miss, good night, see you again. कल फिर मिलेंगे तेरे मेरे नैन। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। हाँ, हाँ, अंगनू, वादा भी करत हन और कोशिश भी पूरा करब मिले खातिर, ठीक है? तो अब चलो, चलो, नाही तो केहू भी आइ जाए गलती से ना, तो अच्छा नाही है। चलो, जल्दी से चलो। वादा करत ही पुरबहा, लेकिन याद रखी, भुलायु ना, ठीक है? नाही हो अंगनू, याद रखब। मने तू कोनो भुलाए वाली चीज है हो? जब इतना मार गारी सही के हमरे सब नाही भुलाए पाएन एक दूसरे का, तो ऐसन भुलाई जाब? ई कैसे सोच लिहो तू? नाही भुलाब। और अब मिले के कोशिश भी करब और जौन वादा करित हन ना, वो पूरा करब। ठीक है अंगनू, तो अब चलो, चला जाए। कहाँ चला जाए? पहिले मोटकनो भैंसियो से मिल लियो, तोहरे दुनो जने प्रेम के पुजारी, तब कहूँ जाओ। अरे मोटकी, तू हियाँ कैसे? जैसे तू हियाँ आए हो रंगरलिया मनाए ना, वैसे हम हियाँ आए बाटन तुहे पकड़े। आज तोहरे दुनो जने का ना हम एह तलवरवा से बालेन दियब, जाने। भाग पुरबहा भाग, नाही तो आज जनवो से हाथ धोए बैठा जाए। भाग जल्दी।